तुहसे सबसे काव बताई बहिनी, आज हम गोझिया गुलगुला बनावत बनावत थक गएन। अब जब गोझिया गुलगुला बनिन गवा है, तो ला थोड़े फगुई गाय डारी, वैसे ही खटियो बैठ के समथायो लेबै। लाल रंग डारो गुलाबी मिलाई के, लाल रंग डारो गुलाबी मिलाई के, गुलाबी मिलाई के हो पीला मिलाई के, गुलाबी मिलाई के हो पीला मिलाई के, लाल रंग डारो गुलाबी मिलाई के। श्याम मेरे मुखड़े पे रंग मत डारो, श्याम मेरे मुखड़े पे रंग मत डारो, रंग मत डारो कान्हा रंग मत डारो, रंग मत डारो कान्हा रंग मत डारो, डारो तो डारो मोरी बिंदिया बचाए के, डारो तो डारो मोरी बिंदिया बचाए के, लाल रंग डारो गुलाबी मिलाए के, लाल रंग डारो गुलाबी मिलाए के। अरे दीदी, बड़ा बढ़िया फगुई गावत हयू। हाँ बहिनी, सत्यारे बैठी रहन तो कहन लाव गइबे करी। कैसे हो दीदी, होली नकचान है और जौन कुछ बनावे चुनाव रहा गोझिया गुलगुला, तो बनाए भयू का? देखत हो भैया बहिनी लोग, केस पूछत हईन। अब एका भतार काटी बताए देई कि हाँ बनाएन चुनाएन, तब बई मांग मांग के ढोए ढोए के हमहिन से खा डारे। तुसे का बताई बहिनी, तू तो जनते ही कि भैंसिया हमार गाभिन है और चिंकिया के पप्पा गए हैं बाजारी, तो खोवा पूछ के बहुत महंग रहा। अब की वह चीनी फाक के पानी पी लीन जाए, गोझिया गुलगुला ना बनाए पइबे। का करे खोवा मंगाइबो दीदी, दूध लेके खोवा बनाए डारो। हम तो दूध लेके खोवा बनाए डारित है, कबो खोवा नाई खरीदित। तुहे कहाँ मंगावे पड़त है बहिनी, तोरे तो घलुआ में आ जात है। तो का करी हमार दीदी, हमें सब बहुत मुहात है, लाई के हमें दई जात है तो का करी, लई लीत है। और सब कहते कि तू गोझियो ना बनाओ, हम तो गोझियो लाइके दई जाबे, सब गोझियो लाइके दई जात है, अतना तो हमरे व्यवहारी है। और यह नाई हमार दीदी, हमें रोज खानो ना बनावे के पड़े, लेकिन का करी, हमें अपने बूढ़ा जाति बनावे के पड़त है, काहे से केहू घर के खातिर नाई, वो हमका भूजे रहत है, नाई तो हम रोज खानो पाई जावा करी, बनोहियो ना पड़े। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो, देखो सब कुल चोराए ले गए। बड़की अम्मा जल्दी चलो, कुल चोराए ले गए सब जने। अरे का भरे कल्लुआ, तू काहे फटाफट आवत हयो? का सब चोराए ले गवा, बतइबो? तू सब यहाँ बैठी बैठी बतुआती हो, हुआँ देखो, हुआँ देखो, तोहार सब जने कंडवे चोराए ले गए। होलिका जलावे खातिर तोहार कुल कंडवा ले गए बड़की अम्मा, यक्को कंडा न छोड़े, कुल कंडवा तोहार लेके चला गए। देखत हू बहिनी, ई कुल हमें नीक नाई लागत है। कंडा चोरावे कौन जरूरत रहा? कह दिया होते हमसे तो दुई चार कंडा दे दे, दान पुण्य के काम रहा। चलो जमील, चलो देखा जाए कि के कंडा चोरा लेके गवा है। अब की उन्हें भगवती गाड़ू का छोड़ब ना। और कौनी अलग अब की होलिका जलत है, हमका बताओ तो छगन। चलो बड़की अम्मा चलो, अब की बहुत मजा आए होलिका जलत देखे में। अब की बहुत बड़ा को होलिका जलत बा। चलो चलो जल्दी चलो, संझा होए वाला बा, चलो जल्दी। देखा तो काका, के भग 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 बरत बा। बढ़िया बढ़िया लकड़ी कंडा हेर के लइके आयन है, जाने हो। अरे अंगनू, गए बाय कल्लुआ मोटकी बहुरिया के बोलावे। अब्बे आवत हिन, तुहें अच्छे खूब कचरिहैं, जौन उनके कंडवा और लकड़िया चोरा लाए हो तू। और कहा तो देखो भग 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 बरत है। कहो भगवती गाड़ू, तोहरे खातिर कंडवा पाथे रहन, कौनो मेर अतना कंडा लकड़ी हम जुहाए रहन और तू सब लाई के फूंक दिहौ। अरे दीदी, चाहे जवन हुए, लेकिन अबकी कतना बढ़िया होलिका जरत है। अरे बड़की अम्मा, का तू लकड़ी कंडा करत हो? जरिए जरिए, बुरा न मानो, होली है। हाँ हो नास गाड़ू, दूसरे के लकड़ी कंडा चोराए के तो कहते बुरा न मानो होली है। अरे हम बुरा उरा नहीं मानित, लेकिन पूछ के लाए होते हो। अरे दीदी, अब लकड़ी कंडा के बात छोड़ो, देखो कितना बढ़िया के जरत है, कितना नीक लागत है। जरे काहे नाय, ई कंडवा हमार मोटकी पाथिस है जाने, उ पाथिस है तबे यह मेर जरत बा, नाई तोहरे सबके वाले में उतना दम नाई है जितना मोटकी वाले कंडवा में दम है जाने। और हाँ भैया बहन लोग, देसी कार्टून के तरफ से आप सबका हैप्पी होली।